भैया, सरपुतिया त आई। हमरे मम्मी कहिस, तूर तूर के लइके आई ही सरपुतिया खेते में से, तो कहिस जाओ बड़की अम्मा के यहाँ दे आओ, आओ ललका काकी के यहाँ दे आओ। तो जात रहेन उहै देवे भैया। चली दे आई। अच्छा, एक ठो गनवे गाइ ली। तू लगावेलू जब लिपस्टिक, हिलेला आरा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेलू, कमरिया करेला पालाप, लाली पाप लागेलू, कमरिया करेला पालाप, लाली पाप लागेलू। अरे बाप रे बाप, ई कौन आइटम देखाती बाय? अरे, ई तो फूलगेनवा हुए। अरे धूप में निकला न करो रूप की रानी, गोरा रंग काला ना पड़ जाए। धूप में निकला न करो रूप की रानी, गोरा रंग काला ना पड़ जाए। मस्त मस्त आंखों से छलकाओ न मदिरा, ओ मधुशाला में ताला ना पड़ जाए। हे सुनो कल्लू सुनो, तू हमें देख के हरदम हरदम गाना ना गावा करो। हम जानित बाटी तू हमरे पीछे पीछे दौड़त हो, 10 फेरौता हमरे घर के चक्कर काटत हो, और ज्यादा नौटंकी करबो तो भैया से अपने बोल के हम कुटवाए देतु हैं। और चलो चलो, हम तोहरे अम्मा से ही लागे आज शिकायत करे चली थी। चलो करी थी कि हमें देख देख गाना गावत है, और हमें जब देखा था तब गाना गावत है। भैया बाबू, आग लगबे नाई करा, धुआं पहिले उठत बाय। अब हम गाना न गाई? मने बताओ, ये बिटिया जौन ही ना लड़कन के जिंदगी अपार कर दिए हैं, जिए नाई दिए हैं। काव चाहत हो तू, हंसी खुशी जिंदगी कल्लू ना जिए, हैं? काव तू कहबू हमरे अम्मा से? काव कहबू हमरे अम्मा जाई के? काव हम तुम्हें छेड़ दिए ना? हम जात रहेन, हमार अम्मा कही जाओ सरपुतिया दे आओ बड़की अम्मा के यहाँ, और ओकरा में अब हम जात रहेन, तो तू का करे हमरे रहिए में आवेलू जब हम जाइला? हैं? हमार तो आदत है गाना गावे के हरदम, लेकिन तू रहिए में का करे का आवेलू? इहे तुहे राह मिलत है, हमरे घर के राह मिलत है तुहे आवे जाए के हरदम। जब देखबो तब 10 फेरौता दिन भर में मारत हो तू। हाँ, जब देखबो तब हमें देख देख के गाना गइबो। और तोरे कोनो काम नहीं रहत है, तो चुप्पे मार के जावा करो, का हमें देख देख हरदम गाना गावा लो। और चलो आज हम तोहरे अम्मा से शिकायत कई के बिना करे मानब नाई। और तुहे वहीं कुटवाई, वहीं कुटवाई, और अब की जो तो दिखाए पहले तू और गाना गावत, तो अपने भाई से कह के तुहे ऐसन कुटवाई, ऐसन कुटवाई कि तू सारा तोहार गाना गवाई और गवाई और भुलाई जाबो कुलिए, यह जानी लो तू। मने तू हम्मे हमरे सारे से कुटवइबू? आवे मनहू सरऊ हम देख लियब। अबहीं तू हम्मे जानिउ नाई, हम उहे कल्लू होई, बदला नाई है। जानिउ, तू नाई दूसर सही कौनो। और तोहरे पीछे हम नाई दौड़ित बाटी, जानिउ। हम तो जात रहन सरपुतिया दियो, अब तू बीचे में राही में आई गयू, तो अब हम गाना गावत रहन तो तुहे देख के गाना गावे लागे हम। जाओ, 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 तू हमरे अम्मा से कह दे, जाओ, जाओ। हमरे भैया तू सार काहे कहत हो? हम तोहार मेहरारू होई का? हमरे भैया तू सार कहत बाटो? अरे हो नाई तो बन जाबू, और कही कही हमरे घर के पतुआ बन जाओ, तोहार भाग खुल जाई। जौन तुहे सारे गोबर पथवावत है ढोवाए ढोवाए, और खेते दौड़ावत है, सहादा काट लाओ, कोयर काट लाओ, भैंस ले जाओ, नहुआए लाओ, हई कह दो, हऊ कह दियो, वो कुल से तो छुट्टी पाई जाबू, खाली बनावे और खाए के रही आराम से। नाई, नाई, हमें शौक नाई बा तोहरे घर के पतोह बने के, जानियो। तोहार माई एक के लड़ाका नंबर एक कहीं दादा जिए नाई दी है। अब तोहसे बियाह कइ के आपन हम जिंदगी नाश करबे। हमार माई दादा जहाँ बियाह तय करिहे, हम वहीं बियाह करबे, जानियो। तोहरे करिखट पेनी अस हयो, खाली दतवे भर बिलगात बा, करिया भूत अस हयो तू, तोहसे किया बियाह करी? नाई करबू तो ना करो, तू नाई पटबू, दूसरे के पटाई लेबे, जाओ। चलित हई हम, चलित हई, यही लागे चलित हई, तोहरे माई से अब्बा हम शिकायत करित हई, यही लागे शिकायत करित हई, जान लियो। जाओ, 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 तुहे जवन कहे को कह दियो, जैसे कहे को जैसे जा कह दियो, हम केहू जराइले थोड़ो ना। भैया बाबू, ई लड़की के जात ना जहाँ रहिहैं, तहाँ तबाहे करिहैं, जान लियो। मने बताओ, हम तो गाना गावत रहन, अब हम्मे का मालूम कि ये रहिए माई गई। आ जा, जेक से कहे को कह दिए, हमें तो सभे जनबे करत बा, हमार मम्मियो जानत ही, बड़की अम्मो जानत ही, बड़के बप्पो जानत है कि गाना गावत है दिन भर। कौनो दिक्कत नाई बा, जाए ऐसे जेका कहे को जैसे कहे को कह दिए, का होई। अब हम कह दिए भाई गाना गावत रहन, अब ये राही माई गई, इन्हें हम छेड़ दिए हैं, बताओ कब इन्हें छेड़ दिए हम, आपे लोग बताओ भैया। मारे गर्मी के जान चला गए, बाप रे बाप, इतना सरपुतिया। देखो भेजे हन कलुआ के सरपुतिया, बड़की जिज्जी के यहाँ दे आए, ललका के यहाँ दे आओ, अब कान कहाँ रह के वहीं आए नाई। चली बहिनी घर हम देख ली, के जाने कुछ काम धाम हुए, बर्तन वर्तन धोवे हुए, तब कई लेई। हाँ, तनी भर जुड़ाई लेई, तब जाई। ई कलुआ काव कही हम, हाँ, एक फोन जो सुद्धे घरे राखे। मने बताओ, हम कहे लाओ इनके बप्पा से बतुआई तनी वीडियो कॉल फोटोइया वाला, और ई जतना मोबाइल रहत है, कानी काव रतिया करत है, कुल खराब कइके धई दिहे बाय। अरे दखिनहा बहिनी, हई घरा में कि नाई? किया ललका जिज्जी? हाँ आओ। अरे बड़ा दिन बाद ललका जिज्जी तू आई, अउतिउ नाई, काहे बैठी है दुआरिया पे? और कहो बहिनी हाल चाल, बड़ा दिन बाद देखाई परी हो ललका तू तो। तो देखाई नाई पड़ती हो रे बहिनी, आवा जावा करो, कम से कम दुई झोंक बतुआई लिया करो, जरा आन होई जाए। बैठती नाई, काहे खड़ी हो? हाँ बैठी थे मोर जिज्जी, बैठब काहे नाई, बैठ के दुई झोंक बतुआई लेब तब चलबै। और कहो बहिनी हाल चाल, तो कल्लू के बाऊ फोन वोन आए रहा? अरे बहिनी, तुमसे काव कही, कल्लू बाऊ के लगे फोन तो करबे कइले, वैसे वीडियो वाला नाई बतुआ पाइला। कल्लू के जनते ही कुल मार के तोरी तार डारत है मोबाइलिया। रतिया में कान का बहिनी मार, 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 मार करत बा। एक दिन सलोनिया मार दिहिस, तो कहत है, "हम तो पबजी खेली थे, हम ना काहे मार दिहु।" अउ अब परे जाए ऐसे कान का गेम वेम खेला ला, कहला पबजी खेली बाटी, पबजी खेल के रतिया भर जागत है। अउ कान का बक, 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 बक करत है बहिनी, मोबाइल फोड़ दिया तब का करी, परेशान होई गए है। वैसे हमहू बतुआ ली थई। जा बहिनी, जहाँ गई डाढ़ा रानी वहीं परा पाथर पानी। हम तो आए रहन कि लाओ, जहाँ तोहरे रहत हैं वहीं हमरहू वहीं रहत हैं, तो लाओ वीडियो कॉल बतुआई लेई। अब तो मोबाइलिये तोहार खराब बा, तब कैसे बतुआई? जाओ मोर जिज्जी, अरे मोबाइलिया सही हुआ तो हम ही नहीं बतुआई ली, तब कैसे बतिया कराई तोहार? अच्छा चली हम कुछ काम धाम कर लेई। और बताओ हाल चाल। दखिनहा काकी, या दखिनहा काकी, कहाँ हयू? का हुआ बहिनी, बड़ा लाल पियर हुआ थू, का होई गए? कहाँ हईन तोहरे कल्लू, कहाँ हईन? हम्मे राहिन देख देख के हरदम कह दे छेड़ा छाड़ा ना करें, ना हमसे बुरा केहू होई नाई। अपने भैया से कह के कुटवाई देब, जान लियो। 10 फरौता हमरे घरे यही चक्कर मारत है हर बार, जब देखो तब चार लवंडन के लेके यार बाहर दौड़त है। ई ठीक काम नाई हुए, जान लियो। हाँ। का? तब मने हमार बेटउआ आवत जात बाए, तो तू राह रोक देबू, हैं? और गाना तो उ गइबे करत है हरदम, तो ओकर राह रोक देबू तू? हम देख के कह दो गाना वाना ना गावा करें, जानिए ना, अपने भैया से कहता मने कुटवाई दे बीच से। हाँ तो ठीक बा, हमरहू घर से तोहार भैया जौन दुआरिया हमरे 10 फरौता रोज चक्कर मारत है ना, और अब की जो तो वनहू कुछ करी ना तो वनहू जान लिया हमसे केहू बुरा होई नहीं, और हमसे कितना झगड़ाऊ केहू होई नहीं यह पूरे गौवा में। आज हम नहीं आए हैं गौवा में, सबके जानी थे कि ये कितने पानी में बाए। हाँ, तो बताए हम जाइत बाटी, जान लियो। भतार काटो, आए रही, मने हमरे बेटवा के राही चलत दुसवार कई दिहई, गाना गावत है तब इनके लोग के छाती फाटत है कान का है। आवे हमरे घर से केहू के लड़िका जो हमरे दुआरे पर की चला गइन तो केकर हम इज्जतिया पनिया उतारी लिया वही लागे। हाँ, ये ना जनिहे हम, ऐसे तैसे ना जनिहे, दखिनहा ना आवे हमार। अच्छा दखिनहा बहिनी, चलित बाटी हमहू, और चली बड़की जिज्जी गोहराए रही, और चली हमहू कुछ काम धाम कई ले, तब आइब संझक मिलब बड़की जिज्जी से, तब सब वहीं बतुआवा जाई। ठीक बा, ठीक बा ललका जिज्जी, चलो और संझा के वहीं होई दो दो झोंक बतुआई लिया जाई। मने देखत ही हमरे बेटवा कैसे अकलंक लगावत ही, हाँ? इनके लोग आपन नाई देखत ही कि कैसे हम बाटी कैसे नाई ही। हमरे बेटवा जे है ते हमरे ही बेटवा के ओरहन ले ले आवत है। हाँ, आइ गई केहू भतार काटो हमरे दुआरे पे, अब केहू के लड़के आइ गई तो केकर हम मंगिया बरवा बीन लिया भाई, इहो जान लिए।